जदि तोहार बियाह कइ दी त जा अपने ससुरे, आ तू कहतिया हमार नाव लिखाइ दिया, हम पढ़े जाबे। अब पढ़े वढ़े के रहा दिया, नेहा बिटिया। ठीक है अम्मा, उ तो बतिया तू ठीक है कहतिया, लेकिन नमवा लिखाइ दिया, बीए के पढ़ाई है, घर पे पढ़ लेबे, शादी बियाह अपनी जगह पे, जब तोहार मन कहे तब अपन किहू। ए अम्मा, जब नेहा के नमवा लिखावती है बीए में, हमारो नमवा लिखाइ दिया अम्मा। बड़ी आई यहाँ तू पढ़ाई वाली। चुपाई मार के जौन अब करे के बा, घर के चूल्हा चौका करा। बहुत पढ़ लिहू, अब आगे पढ़े के कोशिश ना करा, जान गयो कि नाहीं? काहे कहतिया नेहा? आखिर अम्मा की बिटिया तो हमहू अही, तोहार बहिनिया तो अही। कवन हुआ सौतेली माई के बिटिया होई, जौन तू अस बोलतिया नेहा? या तो अम्मा हमें कबो नाय मनती जनती, लेकिन जवन है, तू का ज्यादा मोहाती। नमवा तोहार लिखवावे चलती है, हमारा नमवा लिखवा दिए, हमहू घर पे पढ़त रहबे। ए बड़ी आई है पढ़े वाली तू, तू ठीक है कहती है, तू सौतेलिन महतारी के बिटिया है, हमार बिटिया थोड़ा है, हमार बिटिया तो हमार नेहा बिटिया है, तू हमार बिटिया ना रहू। पैदा हुआ था तोहार महतारी मर गई जानू, तोहार महतारी मर गई तो तोहार बाप हमारे साथे बियाह किहिसी। बड़ी आई बाटू, नेहा के बहिन बने आई बाटू तू, तू सौतेली महतारी के बिटिया हू, नेहा के सग बहिन ना हू, नेहा अकेली नहीं है, समझू? आज के बाद नेहा का अपन बहिन ना समझू। का कहती है अम्मा? हमारे अम्मा बचपन में मर गई ही। हाँ, हाँ, तोहारे अम्मा बचपने में मर गई ही। हम तोहारे अम्मा ना होई। आज के बाद हमें अपन महतारी ना समझू। एका जानती है कि नाय? ए अम्मा, हम तो तू का अपन सगे माई समझी थी। तू हमारे अम्मा आयो। जितने तू नेहा का मानत जानत हू, उतने हमका काहे नाय मनतू जनतू अम्मा? हम तो तोहरिन बिटिया होई। हमें नाय पता हमारे अम्मा कैसे रही, कैसे नाय रही। तू कहतिया हमारे अम्मा मर गई। अरे का जानबू तू अपनी अम्मा का? जब पैदा हुआ था खाए लिहू, तो का जानबू तू अपनी अम्मा का, बतावा? हे नेहा बहिनी, अस ना बोला। अम्मा हमारा अम्मा आई। काहे का अम्मा तू अस कहतिया? ए अम्मा, एक करमजली के मुँहे जिन लागा। के हमें पैसा दिया, हम जाई आपन दाखिला कराए के आई। जानती है अम्मा? अब बिहान से जाना है, इनसे कह दिया, अब पढ़े लिखे के नहीं ना। ए बिहान से घर में खाना बनावे, घर का झाड़ू पोछा करे, खेत से घास पात काट के लावे, गोरू बछरू खवावे। बहुत पढ़ लिया तना, और का हुआ इनका कलेक्टराइन बनाओ पढ़ा लिखाई के। आए अम्मा। बिटिया नेहा, तू सही कहती है। अब बिहान से इनका पढ़ा लिखा के नाई ना। चली जाइए स्कूल, बस्ता धइले मूड़े पे। सारा दिन स्कूल में बैठी रहे ना, आवे ना जाए एक्को अक्षर। बड़ी आई बाटी हुआँ से कलेक्टराइन बनाई जाती हैं। घर का कार करा, अब कहूँ जाए के नहीं ना। हाँ बिटिया, चला तू का पैसा दे दी, और जा एडमिशन करा आवा। जानती है बच्ची? ए अम्मा, चला हमें पैसा दिया। ई का हम सुनित है भगवान, हमार महतारी पैदा हुआ त हमका छोड़ के चली गई, हम बिना महतारी के होई गएन। हमका विवाहिउ की बहायु मोरी माई, हमका विवाहिउ की बहायु मोरी माई। कान्हा वैसे मैया मोरा छोड़ देलु साथवा, नान्हा वही पे मैया मोरा छोड़ देलु साथवा, हमका विवाहिउ की बहायु मोरी माई, हमका विवाहिउ की बहायु मोरी माई। महतरिया मैया बड़ा दुख देली, मैया महतरिया मैया बड़ा दुख देली, हमका कहेली तू तौ बाटू कुलटाइन, हमका कहेली तू तौ बाटू कुलटाइन। केकर फोन हवे, देखी तो के आए फोन करता है। हेलो, हाँ, के बोलता है? अच्छा, अच्छा, सूरज, और ठीक है? तोहार तबियत ठीक है? हाँ, हमहू ठीक है। का करता है तू? का कहता है? हाँ, चली आई तुमसे मिले। मौसे वाला मामा। ए यार, नहीं के ई का कहत हा तू? जनता है हमार अम्मा केतनी बिगड़िया है। अगर जान जाइए तो हमार पीठी पर के एको बकला रहि ना जाए, जानता। बड़ी जोर डर लागत है, हम आउब आउब ना। ऐसे हमार अम्मा आज गुस्सानी हमरे ऊपर बहुत। चला ठीक है, जब इतना तू जिद करत हा तो हम 5 मिनट के ताईं अउबे बस तुमसे मिले। जवन कुछ कहे के होए जल्दी से कह देहा हमसे, अच्छा? रखा फोनवा, आवत ही। काउ बताई यार, नइके जानती है, तोसे मिले के ताईं हमार दिल जौन है एकदम से बेकरार रहा कब्बे से। तुहसे मिले कऊ रोज होइ गए यार, नइके। इतना दिन होइ गया तुहका देखेन नहीं। बस रहा स्कूल जात रहू, आवत जात रहू, एक नजर देख लेत रहन तबो हमार जीव भर जात रहा, जानती है। स्कूलवा बंद होइगा, तू तो कहत रहू बीए में नौना लिखवाउब, का भवा? तोहर अम्मा नौना ना लिखवावती हैं? ए जी, काउ बताई, अब तू हमें देखे के ना पउबा, जानता हा? ए जी, तू अब हमें भूलि जा, जानता हा? ई नामुमकिन है, हमार तोहार मिलाप कबो होइन ना सकत। हमरे बड़ी डर लागत है, हमारे अम्मा जौनिया बहुत बिगड़ी है, हमरे अम्मा के ऊपर बहुत डर लागत है। अरे अम्मा कहत रही, अब तुहैं पढ़ाउब लिखाउब ना, अब घर के टहल करा, घरे रहा। जानती है खुशबू, जो तोहार अम्मा पढ़इहैं लिखइहैं ना, तो चलो तोहार एडमिशन हम करा दी, पूरी खर्चा हम देबे, बीए में नाम लिखवा दी, चला। जी, ई का कहत हा? तू हमें खर्चा देबा, तबो तो हमारे अम्मा पूछिहैं कि तुमका के दिहिस रुपया, के तोहार नाम लिखाइस, तो हम काउ बतउबे? हमारे अम्मा जनता है कितना हमें गुस्साथी देख के, फिर हमार अम्मा हमका बहुत मरिहैं, तू हमें रुपया पैसा ना दिया, जानता है? खुशबू, कहत हुआ त अपने पापा का बिहाने तोरे घरे भेज दी, तोहार हाथ मांगे खातिर। हमार पापा इतना ठीक बाटे, इतना अच्छा मनई है कि हमार बात तुरंते मान लेइहैं, वे इनकार ना करिहैं। वनके खुशी हमरेन खुशी में वनके खुशी बाय। जानती है खुशबू, जितना कहित उतना हमार पापा जरूर हमार बात मानत ही। का कहत हा जी, हमरे तो बड़ी जोर डर लागत है, यस न हुए हमारे अम्मा बिगड़ जाए। हमार पापा जइहैं, तोहार अम्मा काहे बिगड़ जइहैं खुशबू? तू डेरा ना, हम अपने पापा का भेजब, ऐसी कौनो बात ना होई। आज हम देख लेहन, अब तो हमार तोहार मुलाकात होइ गए। अब बिहान हम अपने पापा के जरूर तोरे घरे भेजब। चला ठीक बाय, हम जात ही सूरज अपने घरे, नहीं हमार अम्मा देखिहैं ना तो हमें बहुत बोलिहैं। जा खुशबू, जा अपने घरे। कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के। माई का लायन लहंगा, बहिन का लायन चुनरी, मैया का लायन लहंगा, बहिन का लायन चुनरी, तुहैं लायन सड़िया कमरिया म बाँध के, तुहैं लायन सड़िया कमरिया म बाँध के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के, कहाँ गइलु गोरिया नयन जदुआ डारि के। ए पापा, पापा, एक ठी बात कही। हाँ बेटवा, कहा, का कहवइया हा? अरे पापा, हमार बतिया मानत हुआ तब कही, नहीं त नाय। अरे बेटवा, आज तक तू कौनो बात कह्या वका हम तोहार बात नाही कहेन, इनकार केहेन? जौन बतिया कह्या बेटवा, सब अच्छा के ताई कह्या और सब अच्छा भवा। तो इहो बतावा कौन बात आय, कौनो अच्छी चीज तो सोच के हमसे कहवइया बाट्या। का बा तोहरे दिमाग में, का चलता है बेटवा, बतावा। पापा, हमरे डर लागत है, कही का जनी तू हाँ करा कि नाही कहि दिया, हमरे कहत है बड़ा उ लागत बाय। बतावा भैया, निश्चिंत होइके बतावा, कवन बात या, डरा ना, हम कुछ कहबै न करबै। ए पापा, एक ठौरी लड़की से हम प्यार करी थी, ओके नाव बा खुशबू, कौनो जात कु जात ना आए, अपनिन जाति अही। हमरी जान तो पापा मम्मी ना आए ना, आपन घर चलावे लायक बहुत बढ़िया लड़की बाटी वह। का करी भैया, तोहार बियाह कइ दी उनके साथे? हाँ पापा, बिहाने जा, हमरी ताई खुशबू के हाथ मांग लिया। खुशबू के मम्मी से कहि दिया, हम अपने लड़का के शादी तोहरी बिटिया के साथे करब। ठीक है बेटवा, जब तोहार वही में खुशी बा, तो तोहरन खुशी में हमारा खुशी बा बेटवा। जात ही बात करबे खुशबू के मम्मी से, देखी खुशबू के मम्मी काव कहा थी। आए बेटवा। पापा जा, एक दाईं उनके दुआरे ल चला जा, देखा त काव कहा थे। अरे वाह मलकिन, मलकिन, अरे केहू बाय? का जनी कवन आए गोहरावत है दुअरवा पे। का जनी मंगता मंगता त ना आवा बा क्यों? जाई देखी त के आए आवा बा, रोज पहुँचा रही है एक नहीं एक उछिन्नी काटे। अरे हो भैया, का बाटे? कहाँ से आवत हा तू? जानत हा ये सावन भादो का महीना बहुत बेकार महीना आटे। एमा चिरई सुग्गा उपास करत है, त तुहे सबका रोज मंगइन पे लइके उतार उड़त ले है झोरिया। रोज डेली पहुँचा रहबा एक नहीं एक जनी। और इन सबकी नाई चार जने से रोज पहुँचा रहे, दो रोज के राशन तैसे उठा ले जाए, बटुअर अरे मलकिन, काहे हमका देखते भड़क गयू? का हमका जानती है तू मंगता वंगता हुई? का तोरे घरे भीख मांगे थोड़ा आवा ही? तो हमार रिश्तेदारवा तो ना लागत है भैया तू, हम तो चीन्हत नाई ना, बतावा तो कहाँ से आवत है? अरे मलकिन, हम रामपुर से आवत ही। रामपुर से? ई कहाँ रामपुर परत भैया? ज्यादा दूर ना, 4-5 घंटा का रास्ता बाय। अच्छा, अच्छा, तो बतावा भैया, काहे ताईं आवा बाट्या? जाना हमरे सूरज के पापा है आवा बाटे का? कलिया कहे रहे कि भेजब बिहान ना, पूरा भेज दिहिन मुला, पक्का है बात का। देखा हमरे अम्मा का कहत ही आज इनके पापा से, पक्की करत ही शादी वादी कि नाय? ये बताउब तो हइया, लेकिन बस बहुत सोचत ही, का जानी तुहें नीक लागे कि ना नीक लागे, खराब लागे हमार बतिया, यही से बहुत डरात ही, कहे मा अटपटात ही। ये बतावा, कवन एस बतिया डरात हा, अटपटात हा? कहा, का कहे के बाय? कुछ बतउबा तबे त जानब भैया। चला ठीक है, हम कहत ही तुमसे, अब तुहें हमार बात बुरा लागत होए तब हम ना जानित, सही लागे तबो ना जानित, सही होइ जात तो बढ़िया बाय, और खराब होए तो कौनो बात ना भाई, खराब लागे तो चला जा, बहुत का बताई। हाँ, कहा तू, बेफिकर होइके कहा, का कहवइया हा? इहे कहत ही ना कि तोरे एक ठी लड़की बा, ओका हम देखे ही, हमें बहुत सही लागत लड़की बा तोहार। तो सही लागत तो का करी? इहे कहत ही ना, हम वही के रिश्ता लइके आवा ही अपने लड़िका के ताई। अगर तुहें बुरा ना लागे, खराब ना लागे, तो हम अपने लड़िकवा के सदिया तोरे लड़कीवा के सथवा ना कराई दी, कहत हुआ तो। आ कैसे तू हमार लड़कीवा देख गया, पहिले बतावा, कहाँ तू देख के पसंद कैले हा? तोहार लड़कीवा हम ना देख गए, हम तोहार लड़कीवा हमार लड़कवा देखे बा, उहे पसंद के बा, तो उहे हमका पठाइसी, कहिस पापा जाए के हमार शादी खुशबू के साथे तय कइ के आवा। और कहो तो हम अपने लड़का के शादी तोरे लड़की के साथे कराउब। आ लड़कवा कैसे बाटे? ठीक ठाक बा? काव करत है? हमार लड़कवा तो ठीक है ठाक बा भाई, हमारे लड़का में तो कौनो कमी ना है ना। हमार लड़का पढ़ा लिखा बा, नौकरी करता है, पढ़ावत है स्कूल में, सरकारी नौकरी पाए बा। हम अपने गाँव के प्रधान ही। अब जस कहो, तोरे घरे रिश्ता चल के आवा बा तोरे लड़की के ताई, अगर कहो तो लड़की के रिश्ता अपने बेटवा के साथे पक्का कइके जाई। हमार बेटवा पठाइसी तब आवा ही तोरे दरवाजे, नहीं तो का करे के हम आई। हमारे बेटवा के खुशी खातिर हमें कुछ भी करे के पड़े, हम सब कुछ करे के तैयार रही बेटवा के खुशी खातिर, और हमें कुछ ना चाहिए। हमें पतोह सही रहे, हमार बेटवा खुश रह जाए, वही मऊ खुश रही। का अपने नेहा बिटिया के बियाहवा तय कराए दी इनके लड़का के सथवा, तना सही परे का? बेटवा सरकारी नौकरी में मास्टर है, बाप गाँव के प्रधान है, तो हमार नेहा बिटिया जइहें रानी बनी रहिहें इनके घरे। करमजली के बियाह कइ दिए वही घरे, तो जौन है, एके धोतिया आकाश में झुराए, एके तो लतवा भौरे पे परे, एके तो मिजाज ना मिले। का सोचे लागू मलकिन, कुछ बतायू ना है? अरे सोचत कुछु ना है ना, ये कहत है, हाँ, हमरे लड़की वे तो है ही है, बियाहवा करे का। एक बिटिया हमरे और ही है, कहत हुआ तो वही बियाहवा अपने बेटा से तो देख लिया, तय कइ लिया। उन्हें का कहत यहाँ बड़कई का कि छोटकई का? हम बड़कई के साथे बतावत ही करे का, हमें छोटकई के साथे ना करे के बा। अब जौने के हमार बेटवा पसंद के बा, हम उहे बिटिया के साथे बियाह करबे तोरी। अब तू सोचा कि हमें गन्ना कौनो और पसंद आए, तू गन्ना और कौनो थमाए देबू, तो हमरे बस का ना है ना। हमें जौन चीज पसंद आए, हम वही का लई जाबे। इवे तो हमरे दो हैं, खुशबू हमरे बड़ी अही, और नेहा छोटी अही। नहीं, पहले बड़कई करत है, छोटकई करत है। तू उहे वाली बेवकूफी वाली बात करत हू। पहले बड़कई बिटिया के बियाह करा, तब छोटकई किहो। अच्छा तो चला ठीक है भैया, जब रिश्ता दुआरे पे चल के आवा तो हम नाही ना करबे। मुला इधर बता दीत है भाई कि हम बिटिया के बियाह में कुछ दे ले ना पाउब, हम अपन बिटिया खाली विदा करबे बस। हमरे उतना बौसाई ना है ना भाई, तू बड़ मनई है, हम ही गरीब, हम दे ले ना पाउब ज्यादा। हाँ, ठीक है समधिन, जब कुछो ना दे पाउबू तू, तो आपन बिटिया तू हमरे बेटवा के साथे बियाह दिया बस। देखती दोनका में पाँव पूज देबू, तो हम तोहार बिटिया लइके चला जाब अपने घरे। हमरे उतना बा है वही, हमरे एक बेटवा बा, चाहे हमें कुछ दिया चाहे ना दिया, हमरे बेटवा के साथे अपने बिटिया के बियाह कर दिया, बस वो उतना चाहिए थी। हम अपने बेटवा के खुशी खातिर तोरे घरे आवा ही। आज हम बहुत ज्यादा खुशी ही, आज हम बहुत ज्यादा खुशी ही। आज हम जान लिया कि अब हम सूरज के अपने पाए जाब, अपने सूरज के साथे हरदम हरदम की ताई चली जाब रहे ताई। हम बहुत ज्यादा आज खुशी ही, यही जान लियो। ठीक है, जब तू भाई ईमानदारी कइ लिहा, दान दहेज ना दे पाऊ, तो हमरो बात का पक्का है। चला बियाहवा कइ दिया, हम बड़ी बिटिया के। तब आपन बिटिया तो बलाई दिया, तोहार बिटिया तो देख ली। हमार बेटौना कौने खूबी पे इतना फिदा बाय तोरे बिटिया पे। चला ठीक बा, बलावत ही। खुशबू बिटिया, खुशबू, अरे हियाँ आवत बच्ची, पानी वानी ले आवा। आय अम्मा, बलाई हू, ले मीठावा ले आयन। ए बच्ची, दिया मुँह मीठा करे फिर यही खुशी पे। खाइ लिया समधी जी, तोहार पतोहिया लाई बा रसगुल्ला बनाइ के, खाइ लिया। यही खुशी पे मुँह मीठा कइ लिया, रसगुल्ला वसगुल्ला खाइ लिया, त हमरे घर ते जा। अब देख लिया हमार लड़की वही है आए, बड़कुई, छोटकुई अबहीं गई बा स्कूल में दाखिला करावे आपन, अबहीं लौटबइ नाहीं भए। अरे समधिन, सही में तोहार बिटिवा कहे के नाही भाई, तब त हमार बेटौना तोहरे बिटिवा पे फिदा है भाई, बिटिवा तोहार सुंदर तो हइये भाई। चला ठीक है, बढ़िया बाटी, गुण सहूर चाही, हमार घरा संभार लिहे, काहे से हमरे मलकिनो, हमार लड़का नान्हे भरे के रहा तब गुजर गई ही। तब से हम आपन घर अपने चलाइत है, नान भरे के बेटवा लइके रंड़ापा खिए लाइन, बियाह ना कहेन, हम कहेन हमरे बेटवा का रेगाई होई जाए, तो हम आपन पतोह ब्याही के लई जाबे, यह हमार घर दुआर संभारे। हमार बेटवा जौन आपन देख के सुन के कहत है, उहे हमें सही बाय। कुछ नीक गुण सहूर देखिस हुए, तबे तो हमार बेटवा तोरी बिटिया फिदा बाय। हाँ समधी, उ तो हइये आय। हमरे बिटिया में कौनो कमी ना, हमार बिटिया तो ठीक हइये बाय। का हमार बिटिया खराबी है? तो समधिन फिर हम चलित है, जात है, फिर शादी के दिन पात निकरुआ के तो फोन करबे तोरी लगे आए। समधी चला। कुछ दिन बाद। अरे हमारे अम्मा हो, अरे हमारे अम्मा हो। रोवा ना हो बच्ची, रोवा ना। जा अपने घरे जा, रोवा ना। अरे हमारे बहिनी, अरे हमारे बहिनी हो। ए दीदी, का रोवती अहा? आय अपने ससुरे, या खर्चा तो खतम हुए, पता नहीं का रोवत हो दीदी। अरे हमारे अम्मा। जाना यह लड़कीवा का महतरिया अपनी बिटिवा का मानत जानत नाय का बड़कुई का। हमें तो ऐसे लागत है, देखत है बिटिया तुम्हार रोए रोए मर जाती है, अब महतारी के फुटहू आँस ना गिरती है। ए बिटिया, रोवा ना, रोवा ना बच्ची हो, तू चिंता ना करा, तोहारे अम्मा छूट जाती हैं, हमरे घरे कौनो दुख ना होए तुहें। चला। अच्छा हे समधी जी, भाई के धारा करवावा ना, लइके जा। अब जा हियाँ खड़े होइके लखावा ना। अरे बिटिया, का बताई, एतना सुंदर रिश्ता देखत देखत तोहरी ताईं रहि गएन, आँखी खियाइ गए, लेकिन तुहैं नाय मिला बिटिया। देखत ह खुशबुआ, केतना हम कहित है, न कौनो खर्चा लाग, न खर्चा लाग, न कपड़ा का, न लत्ता का। ओके ससुर सब कुछ लइके आवा, पहिना ओढ़ा के विदा कइ देन, सियते में निपट गएन। अउर केतना बढ़िया घर पाइस, बर पाइस। ऐसे घर तोहरी ताईं हेरत रहन बिटिया। नाय पाएन, काव बताई, आज हम बहुत चिंता में ही बिटिया। अब तोहरन बियाहे के चिंता हम रहे अही। उनका तो पठाई देहन कइ के गई। अब तो उ तो राजे करे, लेकिन अब तुहें काव करी, केकरे घरे तुहें पठाई? केतना सुंदर मुंदर घर हेरी। अरे अम्मा, केतनी बड़ मनई है तू चिंता में बाटू। केतनी बड़ मनई के घरे गए हैं खुशबू। बिटिया, तू ना जनतू, ओके मनसेधू सरकारी मास्टर है, स्कूल में पढ़ावत है, ओके ससुर गाँव के प्रधान है। बतावा बच्ची, अरे ओके तो लॉटरी लाग गए, वो अपने घरे रानी बन के रहे, रानी। आ तू बिटिया? यस ना कर तू अम्मा, ओके ससुर जौन है प्रधान है, ओके मनसेधू मास्टर है, तो ओके सब लॉटरी लॉटरी है। अपने घर में रानी बनी रहे, तो एक तीर में दुई निशाना कहत हुआ तो लगाई। अबहीं तो सारी जितनी प्रॉपर्टी है, सब ससुरवे के नाव ना होए। कौन हुआ बेटवा के नाव कइ देहे बाटे? नाही बिटिया, अबहीं तो उ सारी जमीन जायदाद जौन यहाँ अपने बेटवा के नाव थोड़ो केहे बाटे। अबहीं तो अपने नौना बाय नहीं बुढ़उआ के, अबहीं बेटवा के नाव कुछु ना है ना। कहा तो अम्मा, जौन बुढ़ौना बाय, वही का अपने प्रेम जाल में कहत हुआ तो फंसाए दी। बिटिया, धने के ताईं तू बुढ़वा के साथे बियाह करबू? ए अम्मा, धन से मतलब बा कि हमें बुढ़वा से मतलब बा? का कहि के जाबे हियाँ से, फुसला फुसला चुप्पन चुप्पे सारी जमीन जायदाद अपने नाव करा लेबे। ओके बाद जौन है, चली आओ सारा लइके। हियाँ अपन बढ़िया धूमधाम से बियाह करबे। बात है खतम। बतावती हम बुढ़वा के साथे में अपन जिंदगी बिताऊ, खराब करबे। ए बिटिया, का कहती है? बहुत बढ़िया तोहार त सोची है। हाँ तो अम्मा, बुढ़ऊ का बलाई, अपने माया जाल में फंसाए ली। या काहे नाय बिटिया, काहे नाय बलावा समधियावा का, अपने माया जाल में फंसाओ बुढ़ऊ टकलावा का। आज मेरे यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। याद करके तुम तो मुझको बिछड़ जाते हो, याद करके तुम तो मुझको बिछड़ जाते हो। काली काली रातों में, प्यारी प्यारी बाहों में। काली काली रातों में। यार, घाम बहुत जोर लागत है, का बताई भाई, पैदल बड़ी दूर ले जाए के बा। अरे पतोहिया के बहिनिया आत है छोटकुई, ई भैया काहे हियाँ रुआवतिया है बैठ के? पूछी त काहे का हियाँ बैठ के रुआवतिया है लौंडीवा? ए बिटिया, ए बच्ची, काहे का रुआवतिया है हियाँ बैठ के? अब बताई, काहे का गोरित है? तू हमार दुख हर लेबा? जौन पूछत बाट्या, हमरी दीदी त लइके चला गया, अब का करे आवा बाट्या? ए बिटिया बतावा, हरे वाला हुए त काहे ना हर लेबे? अरे एक दाईं बतउबू तो हमसे, नाव त लेबू, कौन दिक्कत है, कौन समस्या बा तुहें? जब तू हमार समस्या हल करबो, तबे तुसे बताउब अपन समस्या, नहीं तो अपन समस्या ना बताउब हम तुसे आज। बिटिया बतउबू तो का भवा? हल करे वाला हुए त काहे ना हल करब तोहार समस्या? एक आखर तू सांस त लेबू, कौन दिक्कत यह है, का भवा? तू इनकार कइ देबा तो? हमें पता बा तू इनकार कइ देबा। हमार परेशानी तू समझबा ना। समझब काहे ना? उहे त पूछित है का भवा, काहे के ताई रोवतिया? समझब, एक दाई बतावा तो। हमार कसम खा कि हम तोहार समस्या हल कइ देबे, चाहे जौन समस्या परी हुए, चाहे जौन हमरे ऊपर दुख संकट हुए, परा रहा हुए, हमार दुख संकट त हर देबा। जौन कहब ओतना करबा, हमार कसम खा। अच्छा चला ठीक बा, तोहार हम कसम खात ही, जेतना तोरे ऊपर मुसीबत परी हुए, तोहार मुसीबत हल करे के तैयार रही। चला ठीक है, हम बतावत ही। हम एक ठो लड़का से प्यार करत रहेने, बहुत ज्यादा ओका चाहत रहेने। वो लड़का हमें छोड़ के, धोखा दई के बीच मझधार में छोड़ के भाग गवा। अब हम न यहर मा आई, न वहर मा आई, हम कहाँ जाई, केका मुँह देखाई आपन, कायो लायक ना रहि गएन। तू हमरे साथे आपन शादी कइ लिया, हमका लइ चला अपने घरे, हम ये चाहित है। हे लड़की, ई कौन बात है? कुछ तुहें लाज शरम लागत है कि नाहीं? हम तोहार बाप दसमान लागत है, तोरे साथे बियाह करबे हम? डूब मरा चुल्लू भरे पानी में, शरम लिहाज ना लागत है तोरे? का करे कसम खाए हो, का करे कसमिया खाए हो कि तोहार हम समस्या के समाधान कइ देबे? अब हमरे समस्या के समाधान करा, ये हमरे ऊपर समस्या बा, हमार समस्या दूर करा, जान गया कि नाहीं? हाँ, तोरे समस्या के समाधान करबे, समाधान बाय काहे नहीं? चला हमरे साथे हमरे घरे, और जब तक तोहार इच्छा हुए तब तक हमरे घरे रहा, ओके बाद तू कहबू तो तोहार कहूँ लड़का वड़का देख के तोहार शादी कइ देबे, तू चली जाबू अपने घरे, जानती है? और जब कहो कि हम तोहरे साथे शादी कइली तो ई कबो होए ना सकत। जवान रहेने तो हम अपन शादी ना केन, हम एक ठोरे लड़का के लइके अपन जिंदगी गुजार देहन, रणापा खियलायन। अब हम बुढ़ाई गए, हमरे पतोह आई गए, हमार पतोह इतना अच्छी बाय, घर के लक्ष्मी पाई गई, तो हम तोरे साथे बियाह करबे? इतना नीच होई गई, इतना गिरी गई, तो होई ना सकत कि हम तोरे साथे शादी करबे। हम जानत रहेने केहू हमार सहारा न हुए, हम जानत रहेने तू बुढ़ाई गयो, हम एका लखत हई, लेकिन हम ई ना लखत हई हमार जिंदगी कैसे पार हुए कैसे ना, ओसे हमसे ना मतलब बा, लेकिन हमें समाज में रहे के बा। इंसान हमरे ऊपर उंगली उठाए कि हाँ फलाने के बिटिया यस रही, यस he bye, हम एका ना कहुआवा चाहत हई। चला ठीक है, जब तू हमार सहारा ना देबो, हम जात हई कहूँ ताले इनार म कूद के मर जाबे, लेकिन अब हम आपन मुँह कहूँ ना जाब देखावे, कहूँ ना जाब, हम जात हई कहूँ मर जाबे, फांसी लगा लेबे बस, और कुछ ना करबे। हम जानत हई हमार केहू ना साथ दे, केहू साथ दे ना। हे भगवान, ई कौने हम समस्या में पड़ गएन, कौने झंझट में फंस गएन हम, कुछ समझ में हमरे ना आवत बाय। जात हई, आज हम चली जाबे, जात हई कहूँ बूड़ भहरा के मर जाबे, लेकिन अब हम आपन मुँह न देखाउब ये दुनिया में। हे नेहा, रुका तो, सुना तो। हमें न रोका, तू हम जानत हई हमरे साथे शादी ना करबो, तू इनकार कर द्या, हमें जाए दिया, हमें जाए दिया, जात हई हम कहूँ कोई नारा ले लिया मर जाबे, लेकिन हम अब जियब ना। हमरे साथे जिए का हमार सहारा केहू ना है ना, हम केकरे सहारे जी? चला ठीक बा, जब तुहें केहू जिए के सहारा नाहीं ना, तो चला हमरे साथे हमरे घरे। हम अपने बेटवा पतोहन से जौन है राह सलाह त लैली, जब हमरे न ऊपर तू फिदा बाटू, तो चला हम शादी करे के ताईं तैयार ही। लेकिन हम पतोहू से अपने बेटवा से राह सलाह तो कुछ लैली, देखी तो वही सब का कहत है। जानत ही, तोहार बेटा पतोह एको बात न मनिए। अगर तुहें आज का आज अब्बे तुरंत शादी करे के होए, तो हम रुकब नहीं, हमें जाए दियो, हमें ना रोका। हे भगवान, यह लड़की के साथे हम काव करी, एके जिंदगी से बचाई, एके जीव बचाई कि हम आपन इज्जत लखी। हमरे तो कुछ समझ में ना आवत है। हे भगवान, कौनो अकिल बुद्धि हमका दियो। चलत ही जौन हमरे समझ में आवत है, राम भरोसे कई डारत ही जौन हमरे दिमाग में आवत है। अब आगे चल के हमार बेटा पतोह हमरे साथे काव करिए, ओका भगवान जाने। हे नेहा, हे नेहा, सुना। सुनावत हा, हमार हाथ छोड़ दिया, हमका जिन पकड़ा। जब तूका हमरे साथे शादी नाहीं करे के बाय, तो हमका जाए दिया, हमका जाए दिया, हम जहाँ जात ही। हम तोरे साथे शादी करबे, हम यही लगता है। चला दुकान पे, जौन तूका जोड़ा जामा पहिने के होए, चला पहिन के, और चला हम तोरे साथे शादी करे के ताईं तैयार ही। ई का कहत हा जी? फुरे कहत हा, हमरे साथे शादी करबो? हाँ, हम फुरे कहत ही, तोरे साथे शादी करबे, चला। ए जी, ठीक बा, जे हमरे साथे शादी करबा, जा जौन तोहार पतोह जोड़ा जामा पहिन के गई रही, वही जोड़ा जामा लइके आवा, वही लहंगा चुनरी पहिन के हम आपन शादी कइ लेबे। हमें नवा नाहीं चाही, जौन तोरे बेटवा शेरवानी पहिने रहे, वही शेरवानी तू पहिन लिया, हम वही पहिन के तोरे साथे चली चलबे। अगर तू हमें नून रोटी खवबो, तो हम नून रोटी में खुश सही हम, लेकिन शादी तोरे साथे करबे। चला ठीक बाय, चला, जब तुहें हमरे बेटौने पतोहिया वाला पहिने के बाय, त चला, चला पहिन लिया, चला मंदिर में शादी कइ लीन जाए। शादी के बाद। ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा। का बाय पापा? ई का बाय देखित है पापा हम? ई का कहे बाट्यो? ए बेटवा, जवन देखत हो ना, सही है देखत है बेटवा, एकदम ठीक देखत है तू। हे भगवान, ए जी, ई का हम देखित है दादा? ई ससुर जी का कइ डारे? ए बहू, हम जानत ही, चाहे हमार बेटवा हमार बात समझे, चाहे ना समझे, लेकिन ए बहू, तू हमार बात नीक के समझबू। पापा, कवन इतनी बड़ी गलती हमसे होई गई कि तू गए शादी दूसर कइ लेहो? का भवा पापा, हमरे प्यार में कवन कमी रही पापा? ई का कइ डारे पापा तू? अबे तक का तो एस काम ना किया। वो कहूँ तुम्हें दुनिया में केहू ना मिला, हमार बहिन मिली। आय पापा, अरे अपने जोड़ मेड़ से कहे होते तब बोले, तू हमरी बहिन से शादी कइ डार्या। अरे पतोहू, अरे पतोहू, काहे ना हमार बतिया समझतू? काहे ना समझतू पतोहू? अरे तोहार पापा ऐसे ना सदिया कइ के लावा है, कौनो एकरे अंदर रीजन रहा। समझा हमार बात पतोहू, हम सब सही सही बताउब, घबरा ना। हम जानत रहे तोरे सब देख के घबराई जाबू, लेकिन का करी, बहुत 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 सन ओमा पर गए तो हम शादी करे के ताईं हम याने ने बहुत बड़े समस्या मा। बस, बस हम कुछ ना जानित, ये हमरी बहिन के चाल है। हम जानित ही हमरे बहिन के चाल है बस। हमार ससुर, हमार पापा जौन है, इनका हम अच्छी तरह से जानित ही जी। हमार पापा यस नाय ना, ये हमार बहिन जौनी है, ये का चाल है। ये हमार बहिन कौनो चाल जरूर हमरे साथे चलती है। काहे से कि ना हमारे अम्मा कबो हमें देख के जुड़ानी, ना हमार बहिन, ये दू जनी हमें देख के जलते रही जी। शादी कइके चलियन, हमें लागत बा हमरे ससुरे में हमका सुधे करे खाए न दइहैं ये दू जनी। लागत बाटे खुशबू, तोहार अम्मा तोहार बहिन मिलके चाल चलत हैं, देखत हा। अरे एका उमर ना निहारी, उमर निहारे हुए हमार पापा केतना साल के, इनके शादी करम ना शरम लाग, लिहाज लाग, अपने बराबरी में शादी ना किही।